का माई, अतवा खाना बहिनी देल ला रहे, खइलू? नाही, अबही कतौ घूमे उमे गइल हिन की। घूमे गइली? हाँ। हाँ, यहाँ कतौ कुल घूमा टारल का करें? अरे नाही, तनी अब सियान हो गई, तनी अथुआ डांटल करा, इते घुमावल जिन करा सियान लड़की के। लड़किन के ने? तब का? हम एक दिन बाजार निकर गए त हमें तो डंडा उठा लेल, पोतियन के ना उठाए पाऊ तू। अब चल गइल हिन, अब गाँव में का करी? हाँ, तो गाँव में गइल हिन ना, तीसरा चौथे बहुत ओरहन आवत रहला। हम ओरहन पताई भैया रही तो हम तो लेबे ना करब। पहिले बात, चार झोंकना सब दे के जाला, कहिला माई हो तनी दाबल ओबल करा। हफ्ता में एक बार छुट्टी मिलल है तो घूमत हिन बल भर लोगन। आ जावे तो डांटब। डांटब। हमार तो एक बतिया अपने बेटउआ से बड़े जल्दी जोड़े लू। अब पोतियन के ना जोड़ तू, कहाँ पोतियन के जोड़ दे? लड़का है, अब का करी, अब रोज रोज बेचारी पढ़े लिखे जानी, आज गाँव में निकल तोहरे दुलारे का भइल मम्मी? कहाँ गई लालू लोगन घूमने? अरे, यही ना, चाची के घरवा गल रहे, टीवी देखत रहे। दिन भर तुम बिन्ने से खाए के पानी ना देलू, दिन भर घूमबू। टीवी ना है अपने घरे, हैं? ससुर सबका घर छोड़ के हमरे घर में देवाली वाली टीवी चिपकावे वाली एलसीडी, आ तू जात हो भुचुकिया में देखा चाची में। एके कहे रे खनवा दे दे माइक तब चल। कौने चाची के गल, रंजना चाची के? नहीं। हैं? फुलझारी चाची के हैं। हाँ, देखा, ये एक नंबर भाई, मत जाए देवल कर माई। ना, हमार लड़की कुछ भय तो हमसे बुरा के होई नहीं। बता देती। नहीं, हम मार खिवावत जाबू। कौनो कुछ कहने ना ने? तनी गौवा में कम घूमल करा, नहीं तो एक दिन उठाए डंडा तो मारे शुरू कर बराबर है, एको डंडा नीचे न गिरी। हाँ, उ रंजना चाची कानी कैसन के गरियावत रहे। का कहत रहनी? कपड़ा उपड़ा कुछ लेके कहत रहनी का? नहीं। हाँ? का तुम कैसन अपन त बड़ा टकला करवा दी है? बरवा टकला करवा देली? और का तुम तैं घसा? का तुम कैसन एक को तुमने पैर पैर मार घूमत हो उड़त हो। उ अपन देखा है, जौन के 200 के साड़ी पहिरे का औकात ना, हमरे बिटियन के जोड़ मिलाई, हम एक कलर के पहिराइला। तोने ना जवाब दे कहलू, कान वो छोटवा ऊपर के मले तू चालत। कहे खातिर खातिर तोर मम्मी बताई। मम्मी कहीं नहीं बतावे भर के। सही बात, लेकिन सही कहा थी, कपड़ा चेंज पहिरल करल पहली बात। हाँ। बेटाना वाला ये रिवाज छोड़ दा, बहुत पहिरा चुकनी। अब जिन पहिरा। ये नहीं कि मन बढ़ाई भगवे और कुछ ना। कपड़ा बिल्कुल जिन पहिरल कर, दूसर पहिरल करा। सूट सलवार पहिरल करा, ओढ़ई हम ना जाते हैं सूट सलवार पहने। मॉडल युग के लड़की है, हमने अब आय हो मैया, मॉडल युग जिन करावत जाए अब। बेइज्जती हमार जिन करावत जाए, गाँव गाँव बेइज्जती हुई। और सब पहना तो सबका बेइज्जती ना होता था, बेइज्जती हो। तब अब तुम लोग ये कपड़ा पहनो का, कुल जिन पहिरा। सब डंडा डाकत सबको जोड़ी तू मिलाइबू, बहुत बतियावत हूँ, माई बनत हो, अब बूढ़ा किधर छोड़ के मारो, जौन झापा ना मुंह में बत्तीसी तो भीतर चले, सबका जोड़ी मिलावत ही। कुछ भी हो जाए, हम सूट सलवार ना पहनब। कैसे ना पहिरबी? हम ना पहनब। कैसे ना पहिरबी? 10 दिन बंद कर लतिया के ना पहिरे लगू अपने मने, बता देती हम। ऐ नहीं है, एक कतारे बैठानन कि नहीं, पहिर के। वो गाँव, वो गाँव घूमत ही। घरे घरे कितनी बेइज्जती होत है, देखा कैसे कुल घूमत ही पहिर पहिर। कैसे इन्ने बीती हो? आई हो बप्पा। रोज ओरहन आई, अगर हमरी के ओरहन आई, अगर हम वही मुँह लतियाई तो उन्हें लोगन के भेज दे, पहले बता देती हम। समझ में आयल कि नहीं? पढ़ाई लिखाई दे लाने लिखे पढ़े के लिखला तो ना। हम रतिया कह के रख दे अपन, हम क्या गलत तो आ रहा, अपन कुछ करे के ना रही, आराम से मोबाइल चलाई। मोबाइल, मोबाइल लेबू, मोबाइल चलाइबू, देब मोबाइल, जुड़ाती रहबू। लेकिन हाँ, चल खेले चले, छोड़। नहीं, मोबाइल दिन भी नहीं, खराब हो जाइए कुल। खराब हम ना करती माई, खराब तो ही करत हूँ, बता देती। का करी, हम तो डांटी तो बहुत। डांटे लू का तू? जा वहीं डांटा डटवा भाई, हमरे बस के ना, समझ में आयल कि ना? एक घरवा सरवे के टाटी, धीरे धीरे अइहा यरऊ, धीरे धीरे। का हो पतरको चाची, का कर तू? का हो? का कर तू? का तो लान चलू है? आज सुने रहे गुजिया बनाए रहू, आए हुए खाए। तनी दा का? गुजिया बनाए रहे। कहाँ रखे के हो? हे, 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 ए खड़ी रहा। ए बतावा, गुजिया तो तलोन हमार खाए गइलू है। बना बना मेहनत करी, रात दिन हम मेहनत कइली, ओकरे बाद चाची, चाची कह के लोगन घरे मुहल के खाई हो कुल गुजिया। मैदवा के ऐसे से सनवा रहा। मैदवा सनवार, तनिस मैदा सनवार दे, त चार ठो वो दिनवा हम देहे रहे। दा चाची तनी खाई। ना हो गुजिया उजिया। आज अतवार आए घूमे दे तू ने। अतवार कहाँ जात हो तू जने कुल ए, तनी देखे जा का रखे? ए, खड़ी रहा, ओए खड़ी रहा। वो थरीवा तरह का ना रखे हो जीवा। हाँ, थरिया तो होलो भी रख ले का? दे दे तू। हाँ, न देबे, जानू? आई बतावा, तुरंत कहाँ जात है दुनिया ने गुलछर्रा उड़ावे, पिए, आज पिए। अतवार रहा, घूमे जाते हैं। अतवार रहा, तबे जात है, चला, महुअरिया बोला में का? तू, बोला अपने मम्मी को बताई ला, कदम गुलछर्रा उड़ा का रहे। जा अपने मम्मी से बतावा, का करिए तोहार मम्मी? तोहार मम्मी कतक तो फाइन का उड़ाई दी हम। तोरा लड़की लड़का ना है ना। ए! समझा हमार मम्मी कैसे कहू जी? हाथ छोड़, हाथ छोड़, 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 चाची। चाची माई कैसे आइन जाना कि ना समझ में आला का तोहन के? आजकल के जमाने में माई साई केहू ना सेटत ह। हाँ, अपने माई से लोगन मुँह जोड़ी करल करा। काहे के अपने माई से कही? हाँ, तोर माई देश के उन्नर के परी है ना। और का? देबू ना गुझिया? गुझिया जिया ना मिली, जा। तो कुकरवा में रखे हो। कुकर में रख लेला, तोहरे बिदा रख ले है। हाँ, वो आई का रखे हो? देखत है हसुआ बाहर डाल देबी, जान लू। हाउ, हाउ डब्बा में का रखे हो? हमें दा। नहीं, अच्छा ई बतावा, तो लोग बहुत ज्यादा जाने का घूमत हो, चला तोरे माई चला, आ जा, कह दूँ। चल। चला हो, ए, चला। चला, आवत है ये। हाँ, एक बहिनी झोटा ऊपर से। का ए बूढ़ा? हाँ? तू अपने ये दोनों पोतिन के छोड़ुआ छोड़े हो? आई, हमार पोती का कहनी है? अच्छा, ई बतावा, हाँ। जब हम गुझिया बनवावत रहली है, ते लोगन गल रहनी साथे में बनवैले रहनी है, तो हम ए माई, देख, इतना हमके बेसन दे दीन, कहत हिन लेके सान सान के देहे तबो। आई हो, चाट। हमें इतना मैदा दे रहे इंसान। आई हो, पार्लर में गले 5000 लगा रहा था, मिला बार बेकार कर नाई कहत ना, आइले चच्चर गुझिया दे रहे लोगन, चोरी चोरी मार कुल गुझिया खाई गई। एको दिन इनके घर गइबे ना। हाँ, घरे में। अरे, हम गइबे ना कैली, का झूठ बोलत हूँ बहिनी? ए लोगन झूठ बोलत है, हम ना झूठ बोलत ही, जा। आई, हम स्कूले से आइली, तब से घर में है, कहाँ गई नहीं कतौ। का, आई ने, हे, तोहार बिटिया अपने बिटिया के का सिखाए पढ़ाए हो? हाँ, बस छेड़ दिया हो पता कह कह के। 16 रोटी गप, 16 सपट, हाँ, सिपट्टी के नहीं हो, लील गइलू अपने लगावत हो हमरे बिटियन के। अच्छा, बिटिया जाए के तोहार जाना कि हमार का तो हमार बिटिया जाए तोरे में भदेले में का जाए टकटोरत रहिले? टकटोरत रहिले। अरे टकटोरत रहिले। दिनों रात वही किचन में। अच्छा, ई बतावा, तोरे ते 36, 32 तोरे बाटेन, ए लोगन ई बोलत हिन काकी तोरे बाल बच्चा हइये ना, त का जानबी? कहानी। हाँ? सही कहानी, कुल कमान आज 4 साल से आयल हो, बड़ी धनिका आओ, हमारे लड़की के देख के जरा वैसे भगवान तो जुड़वावत है। तब एक संग दे देन, दू ठे छिहतरी बहतरी। अरे जानो? छिहतरी मतलब हाँ, तब न रे। हाँ, हाँ। तब न तोरी में तो एकदम से ना है ने। एकदम से ना है ने। छिहतरी बहतरी। लड़की लेके इतना घमंड, लड़का रहा तब कितना लड़की हमार लड़का की नहीं है। घंटा जब भाग गए करो लेके ना तब समझ में आई। जब ऐसन करतब न करब त कहाँ काबू हो? अभी ना करे है। अब आए बित्ता बित्ता लगन हो, कैंची नियर जबान चलत है, जवान हो जाबू तब का कर? अरे तब तो चले। बहिनी कैसे निकल गई है? तो डंडा टाक के आ रही। ए, तो तय का, तय का वो दूध के धोआ लेता। पहले इंटर करे लेके जाता, नारी तो अपन ना देख ले वाली का रे। हम तोरा देखे रहे पोखरियापुर में, जानो? पोखरियापुर में। हाँ, जब हमार बियाह भा तो पता नहीं चड्ढी पहरे ढंग रहा कि ना तोरे बतियावे आए। ए बूढ़ा, समझाए ला, समझाए ला। भाई ना, हमार पतो ठीक कहा। सही। घंटा तोर पतो ठीक कहा। ठीक कहा, ऐसे कहले रहे तू कह के आई। कह के आए हो। हाँ, तू कह के आई हो। हाँ। हमारे बच्चे का बार कहीं फली है रे। अरे ये। हेलो मम्मी, हेलो। मार झगड़ा ये जिन करा, चला, अपने घरे जा। ये मार झगड़ा जिन करा, वो लेके आलू जा। और हाँ लेके आए हो। हाँ, मार जिन करा। समझाए के रख लू अपने घर जा। 5000 रुपया। अपने भाई को फाड़ दे, जानो। बारू मारे ना। मार, मार, मार। देखा तनी, देखा। सही। हर जा हो नहीं तो। अब है जेठान के अपने लिया का ना, तो हाथ सुन्नत करवा दे, जानो। हाँ। मिल रही है, जबर कितना है, करिया मुसैनिया। हाँ। मार मम्मी और। मारा ना कुलई। और जब चोरी लगावा तो सही मार के कुलई चोरा लेवल कर। चलो, चोरा ले लेवल कर। गुजीवा दम, अब गई लो बुलावे अपने जेठान के लिए, हमने गुजीवा निकाल के लगावा। का काले वाली तो से? और हाँ, ना आए तो पहिला लोगन के। न तो जे मन बढ़ाई के रख ले होंगे। अरे, हम दाते रहे, हमने कहीं खाए नहीं, झूठे कहा। अले का जाले तोर गुजीवा लेके आई। खाली हमरे जबरदस्ती माई, नहीं, नहीं, हमरे लगवा रानी भी नहीं, पढ़ के आई तब के हमरे लगवा। मुँह जबानी खाली बतिया दे, लेकिन रगड़ाऊ है हमार लड़की, समझलू? नहीं। नहीं, नहीं, हमेशा नहीं, नहीं करत रानी भाई। ये गईले ना। गोबर उठाए, हल्दी भरे, ये काम होइ गया। चली नहाई, तब खाई खाना बढ़िया से। एकदम हाथ गोड़ एकदम करिया हो गया जैसे। साइकिल चलते ना। हाँ। हाँ, तू देखू है ना भौजी के उतर जा। करत हई मस्ती हो, हम जाते मम्मी के भेजे। जाई भेजी रे। को भौजी, का करत हू? का करत हू? का करी? गोबर पाथे है, हल्दी भर। हाथ धोवत हऊ? यह गोबर पाथे रहे, खाना वाना बने गए, गोबर पाथे, हिल्ला उठाए, कुल फेंके, हल्दी काछे, देखा सुहा गन्हात है। छी, आउ छोटकी भौजी कहाँ गई? वहीं कतौ वहीं वीडियो सीडियो बनवत हुई है। अरे होली आवत है, रंग नवैबू कि ना? का? अरे रंगा वंगा। लोइबू, लोइबू ना? अरे रंगा वंगा ना नवैबू? रंगवा। हमके समझ में ना, लड़कियां हैं कि लड़की हैं, बाकी बतिया ऐसन टिकुली लगाया है, ये लगत लड़की है। ये लड़की है कि बात करा। चला, दे दे। अरे, अच्छा। का कहलू है? रुका, उन्हन के सीधा कहा ना, करे तुमने बेटहना भा है। चला, रेडी? एक्शन। तू सबे बेटहना होइ गया का? और का, अन्ने से ना खेलबू का? नाही, हम होली ना खेली। अरे, खाली दू लड़कन से खेलबू? होली से तोर भैया मने करन, कहन होली से केहू से ना खेले का। अच्छे, हम तो देखिला हमेशा खेले। नाही, होली हम ना खेलब। तो ले जाबू घरे में अबीर लगवे। अबीर लगवाइ ले भले, हम रंगे से बहुत दूर रहिला। देखत ना हो हाथ गोड़ कैसन होइ गया। तब एक पारी रंगे दूर ना रहबू, तो नीचे कर रंगे से। नाही बहनी, ऐसन जिन करत जाऊ। काहे के? हम होली ना खेली। अरे खेल आज तू खेलबू? होली एक दिन खेलू, अबीर लिया आऊ, लगाइलू, गोड़ धइलू, चली। नाही, हम तो लगाई। ई का? हमसे न लगवाइबू का? नहीं, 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 ई गलत बात हो, गलत, गलत। नाही, गलत बात ना, सही देखा बात है। गोबर, गोबर देखा कुल लौकत है। आज तू गोबरे से नाही। मोबाइल नहीं, मोबाइल खराब हो जाई, नहीं, ना होए ना। आज तू मम्मी से बता दी है। चल थई तू सब, नाही, गोबर सोबर वाला पानी। ज्यादा आपकी होली खेल लो ना। ये हमरे लोगन में कैसन का पोछत? अरे तनका पोछ लेवे दा। एकदम मनमानी होइ गई इनका, एकदम हमें कुल परेशान कर। अरे भौजी, तो बड़ा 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 हरे, हमने देखा थे नीन नीन है। का? बरवा तो। करे तो ना पगला गया का? इधर जाए दे, छोड़, छोड़। एनान का गाँव से आई हमें एकदम बूझ ना है। आज तो है एक लथेड़ा। हट, हट। बात चले मम्मी से बता देंगे। आल हईन बहुत मजाक करे। हईन बिटिनी बनत है लवंडा एकदम। ए अम्मा, का बनी? मारिए कपड़ा बनवा। कपार के बना के खा लो। तब घर में जाओ तब बनवा। मरचा पियाज है ना, का बनाई हम तब? का है? तोहार दुनो जौन लड़कियां हैं, हाँ? लवंडा पैदा करे हो का? जाके हमें छेड़त रही हैं। तू 16 साल का लवंडी भइल, तू छेड़त रानी है? लड़कियन से अपने पूछा, हम जाके वहाँ हाथ गोड़ धोते थे, जाके वही छेड़त है। तू तो खुद बुढ़ा जा, तो सहूर ना हो जा, लड़की सार बज्जल होबू बेटा ना। हम कुछ ना बोलल। पूछ ला। छेड़ देला रे तूने। अरे हमने साइकिल से आवत रहे, कहतन करे तो ना बेटा ना, कहाँ जात है? खबरदार। चुप रह, तोरा में से ना कहे, देखा हमार कुल लुग्गा सुग्गा कुल बाल्टी पानी उठाई कुल भेज दे। सही में हम सब भी आवत रही। सही में? देखा यार। पानी उठा के टपम बोर देली चढ़ दैया। उनका लड़कियों देखा बताओ सही। मोबाइल ले तबे ना बोरे। अब कह दिया तोहार बरवा बड़ा नीक लागत, कहतिन घरे है, सही से रहो। अरे नीक ना रे, झारखंडी है, एकदम यहाँ अचरा सचरा कुल पोछ के एकदम खराब कर दीन। का, कहीं कहाँ से आइल रही? लगात रहे, तबे पोछे रहे। तो आ लड़की लड़का और भी ना कर सन बहिनी। करा ना, हमार लड़की लड़के ऐसे ना कहो। और वो चंडिका बन के लगा के हाँ। बार देखा, कहा है, और हाँ लेके जिंदगी न खुआ जाती और से। ऐसा अपन लड़कियां आई थी। हाँ, हमार लड़की सबके आँखी में दीदा में खरकच्चा में डसली रहा, ने सब अपने बिटिया बेटन के कहा मनमानी छोड़ ले, चारी ओर ये धरा थी, पकड़ा थी। तू जा अपने घरे, जा। अपने, तू जा यहाँ। अपने लड़की को ही नहीं थी, करे रहा। देखा कैसे बोला? तनी हमरो लड़कियां बोला। चारी ओरी लोगन जालू झगड़ा करो। तनी हमरो लड़की है बोला। हाँ, मम्मी मारी तब। खेले जालू लोगन। मनमानी एकदम छोड़े है उ लड़की। अरे तो पे खमच दे। अरे हाँ खमच देबू। बताइए। मारे ला का बोलो? ये नाना बेटाना बनी, हमें छेड़त रही। छेड़त। अरे नने बेटाना बनिए, नने के घरे में हुलुल कर जो, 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 काम ए, कर, जो। माई धन की न बनानी। हाँ, एकदम अथुआ है। हे पियर दुर्गा माई के जौन अवतार ले लू, जवन झापड़ मारा बत्तीसी, अब नकुरा चिपटा जाए तोहार। अरे हाँ मरबी। का? आ तू काली माई का अवतार ले वाली तब ना। हाँ, ए, खबरदार से चप्पल चप्पल मारे नहीं, एक तमाचा मारे दे तो रे। नाचे लग। ले मम्मी। अच्छा, ले मम्मी। यार, मोबाइल ले आया कर। ले भाग, घर में ले जाओ, ले जाओ तो घर में। लिया के दे दे का आदमी मोबाइल, दे दे ना। सामनवा मोबाइल लिया, देखा, उठा के ले गया। चोर, चोर, चोर पैदा करे है, का? हाँ, रे। जैसे ये चट्टे ना, ऐसे बिटिया बेटा दोनों मैं चट्टे। चोट्टिन तोर बिटिया बेटा, तोर भतार खुद चोर चोराई करल, का हमार भतार चोराई कर रहा? अपने घर जा, का चोर चोराई कर ले रहा? चला, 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 हटा, हटा, चला, हटा, हटा जी। ए, ते चुप रह। चला, ए, बूढ़ा, हाँ, हाँ। तोरे आगे से मोबाइल उठा के लेके गए। अबे, हाँ, जा। जा। सही कहले। सही कहले से, सही कहले से। मारो तो मारे, मार। मारो, दूर में लपट के मारा, सही है। इधर, इधर। बढ़िया। जा, जा, बस, बस, बस। मार, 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 मार। बस, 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 हो गया। माई, बस, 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 बस करवाओ। अरे, ए, छुरिया। हार जाओ। बस कर। अरे, अरे, छोड़ दे, छोड़ दे। मार, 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 बिटिया ना, मार, बेटा ना, जा, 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 अपने, अपने घर। देख ले, देख ले। तोर बिटिया कैसे लड़त हिन, देख ले। जा, जा, अपने, अपने घर जा। देख ले। जा यहाँ से। देख ले, मनमानी घर जा, तोर बिटिया तोर अरे, मेरे घर में। ए, बुआ। अपन बिटिया। हाँ, हाँ। ए, त चुप। बहुत नीक नाहीं करत हऊ, जानू। हाँ। आज बित्ता भरे खाए ना, आज चढ़ावत हऊ कपारे पे, कल जाइए जब ना, तब पकड़ा अरे, पकड़ के समझ जाइए। अरे हो, देखा, गुलछर्रा लूटत है ना वो। हाँ। बिहान ऐसे मुड़ी। गुलछर्रा ऐसे लूटत है। अरे, तो सुन ले, अपने घर में समझदार हो गई। अच्छा, भाग हमारे घर से। भाग, अब अपने बेटे के समझा ले, हमारे अरे, चल, ते निकल। मोबाइलिया हमारे ले मोबाइलिया चल, बाद में ले लिया, हट।